अपने ससुरे के हलिया का बताई सखिया, अपने ससुरे के हलिया का बताई सखिया। पहिले पहिले जब आइली ससुरवा, पहिले पहिले जब आइली ससुरवा, का बताई सखिया, का बताई सखिया। सासू कोरवा में बैठावै, का बताई सखिया। सासू कोरवा में बैठावै, का बताई सखिया। अपने ससुरे के हलिया का बताई सखिया। अपने ससुरे के हलिया का बताई सखिया। जानत हिउ बहिनी, जब घर में कउनो नई दुलहिन आवत है, तो ओकर पहिले एतना मान जान होई, एतना मान जान होई कि शायद ओकरे नैहरो में एतना मान जान ना होत होई, जेतना ससुररिया में मान जान होत है। और साल खाड़ जात जात अगर ओकरे कउनो बाल बच्चा ना भय, तो जान लो दुनिया में ओकरे जैसन खराब पतोह बटबे नाहीं किहिन। और ओकर नमवा काव पड़ी बतावे के नाहीं होई, ई तो आप लोग सबे केहू जानत हिन। चली जल्दी जल्दी घर क साफ सफाई कइ ली, देखत देखत नवरात्रियो आइ गए। जिज्जी, ए जिज्जी, अरे ए जिज्जी, घरा में बाटी हो? घरा में बाटी, आ जाओ। ई झड़ुइया ओड़िया लेके का करत हो जिज्जी? जनते नाहीं ललका, नवरात्रि आवत बा त घर के साफ सफाई नाहीं करे के पड़ी? जिज्जी, साफ सफाई किहू बाद में, पहिले चलो हमरे साथे, ई कुल तो बादो में कइ लेबू। कहाँ चले कहत है ललका? जिज्जी, जहाँ तुहें चले कहत है, हमरे सथवा चलो। एतना जान लो जिज्जी, अब से तोहार कुल दुख मुसीबत दूर होइ जाई। ऊ कैसे ललका? जनतिउ ना जिज्जी, गउँवा में एक ठू बाबा आहेन, बहुते पहुँचा बाबा हैं। तोहार खाली मथवा के रेखवा पढ़ के बताए दइहें तोहरे केतना दुख मुसीबत पड़ा बा। का बतावे के बारे ललका, ऊ तो हम जनते है कि हमरे ऊपर केतना दुख मुसीबत पड़ा बा। अगर ओकर उपाय समाधान बताए पइहें तब तो हम चलिब, नाहीं तो हम भीड़ बढ़ावे खातिर नाहीं जाइब। केतनन बाबा के देखे ही, हमरे ही चीजिया पूछ के हमरे ही चीजिया बताए दइहें, तो ऊ कुल सुन के हम का करी, ऊ तो हम जनते ही। अरे नाहीं जिज्जी, हमन के बाबा ई हइये ना हैं, उपाय समाधान सब बतइहें, बहुत पहुँचा बाबा हैं। यही मारे दौड़ी दौड़ी तोहरे लगा आए कि चल के तुहूँ देखाइ लो, तोहरो दुख मुसीबत दूर होइ जाई। पैसा वैसा लइहें का ललका? ई कुल तो हम नाहीं जनते जिज्जी कि पैसा लइहें कि नाहीं लइहें, लेकिन एतना जरूर जानित है कि बहुते पहुँचा बाबा हैं। तोहार कुल दुख मुसीबत दूर कइ दइहें। बस तू खाली चले के लिए तैयार रहो, तुहें लेके चली। ठीक बा, जब तै एतना कहते है तो एक बार तोरो बतिया आजमाइ लेई, चल के बाबा जी के देख लेई केतना पहुँचा बाबा जी हैं। अरे झड़ुइया उड़िया लेके कहाँ जात है उ? एका यहीं रख देव। सुना सुनावा तनी बतिया, बतावा तनी ससुरारी में काहे मोटैनी हो। सुना सुनावा तनी बतिया, बतावा तनी ससुरारी में काहे मोटैनी हो। धाने के भात संग धनिया के चटनी, बथुआ के साग खोटे खैनी हो। धाने के भात संग धनिया के चटनी, बथुआ के साग खोटे खैनी हो। सुना सुनावा तनी बतिया, बतावा तनी ससुरारी में काहे मोटैनी हो। सुना सुनावा तनी बतिया, बतावा तनी ससुरारी में काहे मोटैनी हो। धाने के भात संगे धनिया के चटनी, बथुआ के सागे खोटे खैनी हो। धाने के भात संगे धनिया के चटनी, बथुआ के सागे खोटे खैनी हो। देखो जिज्जी, यही हईन पहुँचा बाबा, जिनके बारे में तुमसे हम बतिया करत रहे हैं। गोड़ लागत है बाबा जी। दूधो नहा पूतो फलो। बाबा जी, हम तो दूधो नहात है, पूतो फलत है। तनी एक जनी के लियाए के आए ही, एन्हे तनी देख लो। आओ जिज्जी, देखाए लो बाबा जी के। बताओ बच्ची, का समस्या बा तोहार? बाबा, हमार समस्या ई बा कि 3 साल हमरे बियाहवा के होइ गए, अबहिन तक कउनो बाल बच्चा हमरे नाय भइन। एही से आए दिन घर में करकचा लाग रहत है। अब तुही बताओ बाबा, ई कुल काम मनई के हाथ में रहत है? हम कहियो माई नाय बन सकित। जब भगवान चाहिए तबे न होई बाबा जी। एही से आए दिन घरा में झगड़ा होत है, सास ननद खरी खोटी सुनावत हिन, कहत हिन तू कहियो माई बनी नाय पइबू। के कहत है तू कहियो माई नाय बन पइबू? सास एवं ननद कहत हिन। के कहत है तोहरे लड़के पड़के नाय हुइहें? तोहार माथा के रेखा देख के हम बतावत है, तोहरे भाग में लड़के पड़के लिखा हैं। का कहो बाबा जी, हमरे भाग में लड़के पड़के लिखा हैं? देखियो जिज्जी, बाबा जी केतना पहुँचा हैं। बाबा जी की जय हो, बाबा जी की जय हो। खुश रहो जजमान, खुश रहो। आ तोहरे माथा के रेखा देख के इहो बतावत हई, तोहरे आदमी से तोहार नाय बनता। बाबा जी की जय हो, बाबा जी की जय हो। अरे पहिले पूरा बतिया तो बतावे देव, तब वही लागे बाबा जी की जय किहू। तोहरे आदमी से तोहार काहे नाय बनता, इहो बताए देत हई। तोहार सासे तोहरे आदमी कनवा भरत हिन। एकदम सही बतिया है, एकदम सही बतिया है। वही हमरे आदमी कनवा भरबे करत हिन, तब ना कमाए कमाए के कुल पैसा कौड़ी अपने माई के हथवा में देथिन। देखियो जिज्जी, बाबा जी कुल बताए देइहैं। उहे तो हमहू देखत है ललका, बाबा बिना देखे बतावत हइन। यही से ना जिज्जी बाबा जी के लगे तुहें लेके आए है। अब से तोहार सब दुख मुसीबत दूर होइ जाई। बाबा जी, बाबा जी, तनी उपाय बताए देते हो, ताकि हमार सास हम्मे माने लागे, हमार ननद हम्मे माने लागे, हमरे लड़के पड़के होइ जाए, हमार आदमी हम्मे माने लागे। कुल होइ जाई, कुल होइ जाई। तोहरे हर समस्या का समाधान बाबा जी के पास बा। यह है तनी खर्चा लागी, जनबे करत तू हमन जग में तनी बहुत खर्चा लागत है। तबो केतना खर्चा लागी बाबा जी कुल करे में? ज्यादा नाही, यह समझ लो 20-25 हजार रुपया लागी। का रे ललका, ई तो 20-25 हजार रुपया मांगत हैं, इतना रुपया कहाँ पाइब हम? दे दो जिज्जी, दे दो, जौन मांगत हैं दे दो, कम से कम बाल बच्चा के मुँह तो देख लेबू। जब बाल बच्चा हो जइहें घर में तोहर मान जान तो होए लागी। कहाँ पाइब ओतना देवे के, जब हमरे लगा रही तब न देब हम। अच्छा भौजी, यहाँ टोना टोटका करवावत हइन, चल के माई से यही लागे कहत हई। बाबा जी, ओतना पैसवा कहाँ पाइब हम तुहें देवे के? देखो बच्ची, तोहरे बाल बच्चा होइ जइहें, तोहार सास तोहरे मुट्ठी में होइ जइहें, तोहार ननद तुहें माने लगिहें, तोहार आदमी कमा के कुल पैसा तोहरे हाथ में देवे लगिहें, ऐसे बढ़ के और काव चाही? बतिया तू सहिए कहत हो बाबा जी, लेकिन हमरे पास उतना पैसवा बटबे ना किहा जितना तू मांगत हो। तब केतना बा तोहरे, बताओ हम्मे, देखी ओहमे कुछ होइ सकत है कि नाही। 500 रुपया बा बाबा जी, कहबो तो अब्बे तुहें ला के दे देई। 500 रुपया लाके हम्मे देबू, तब तो तोहार कुछ नाय होइ सकता है। बाबा जी, ऐसन ना कहो, जेकरे जितना औकात रही उतना ना लाके तुहें देइहें। बतिया तोहार समझत है, हमन जग के पैसवा का हम देब, हमन जग करे तनी पैसा लागत है। बाबा जी, तू हमन जग करे के रहा दो, कुछ भभूति होती पढ़ के दे दो। चलो, जब इतना कहत है, उ तो देखत है, जाए के एक पाकिट नमक लेके आओ। ए जीजी, देखत है बाबा जी मान गइन, जाए के जल्दी से घरा से एक पाकिट नमक लेके चली आओ। का करिए नमकवा लेके? तू ही कुल जान जाबू त बेकारे तुहें बाबा जी के लगे लेके आए, जितना कहत है उतना करो। दवाई नाही बा हो, दवाई नाही बा, दवाई नाही बा हो, दवाई नाही बा, सखी आदत के कौनो दवाई नाही बा, सखी आदत के कौनो दवाई नाही बा। ओसे कहे दुलहिन कहीं जिने जायु, ओसे कहे दुलहिन कहीं जिने जायु, कहीं जिने जायु हो, कहीं जिने जायु। सुनवाई नहीं बाय, सुनवाई नहीं बाय, हमरे बतिया के कौनो सुनवाई नहीं बाय। सुनवाई नहीं बाय, सुनवाई नहीं बाय, हमरे बतिया के कौनो सुनवाई नहीं बाय। सखी आदत के कौनो दवाई नहीं बाय, सखी आदत के कौनो दवाई नहीं बाय। आदत बहुत खराब है हमरे बड़की पतोहिया के। ओसे कहे रहे तनी घर क साफ सफाई करे नाय, काहे के नवरात्रि आवत बा। साफ सफाई छोड़ के पता नहीं कहाँ चली गए। माई रे, तै यहाँ बैठी है, बड़की भौजी कहाँ है, तै जानत है? नाही, हमें कैसे पता चली कहाँ घूमत टहरत बा काम काज छोड़ के? जानत है माई, बड़की भौजी टोना टोटका करवावत हइन। तै का पगलाए गए बिट्टी? तै काव कहत है, तोरे कुछ समझ में आवत बा? जानत रहे माई, तै हमरे बतिया के विश्वास करबे नाय करबे। चल तोका देखावत है। पता नहीं कौन बाबा जी हैं, टीका उका लगा के वहीं बैठा हैं। नवरात्रि अउते बा, कुछ टोना टोटका करावत हैं। अब इहे कुल हमरे घरा में होई जादू टोना। कैसन पतोहिए आहिन जादुअहिन टोनहिन। लागत बा हमार मुड़वा घुमावे खातिर, हमरे बेटउआ के अपने बस में करे खातिर जादू टोना करवावत बा। चल बिट्टी, तनी चल के देखी तो कौन बाबा जी आहिन। चल के बढ़िया से बतावत हई। देखो बच्ची, ई जौन नमकवा पढ़ के तुहें देत हई, अपने सास के सब्जी में, ननद के सब्जी में और आदमी के सब्जी में, जब वो लोग खाए बैठिहैं, खनवा काढ़े जइबू तो धीरे से मिलाए के चलाए के दे देबू। ओसे का होई बाबा जी? ओसे ई होई कि तोहार सास, ननद और मरद जौन तू कहबू तौन करिहें, काहे कि वो लोग तोहरे मुट्ठी में रहिहें। और जौन मंतरवा बताए ही ओका पढ़बू, 6 महीना जात जात तुम्हें खुशखबरी मिल जाई। बाबा जी, मंतरवा तो हम भुलाए गए, तनी एक बार और बतइबो। इतनी जल्दी भुलाए गयू? देखो, एक बार बताए भुलाए गयू, एक बार और बताए देती, बार बार नाय बतावे जाइब तुहें। 500 रुपये वो देते, वो कह दाई तुहें बतावे जाइब। बाबा जी, एक बार और बताए देव, ना होई हम याद कइ के रख लेब, अगर जिज्जी भुलाए जइहें तो हम बताए देब। तो सुनो बच्ची, मंतरवा ई है कि अंतर मंतर कुदई के जंतर, नेउरा पादे छू मंतर। रोज सवेरे उठे के पहिले और रात के सोए के बाद इहे मंतरवा पढ़बू, 6 महीना जात जात तुम्हें खुशखबरी मिल जाई। आ ई नमकवा जौन बा, अपने सास के, ननद के, मरद के सब्जी में मिला के खियाए दिहू, बहुत जल्दी तोहरे मुट्ठी में लोग हो जइहें। अब इहे कुल जादू टोना तो हमरे घर में होइबे करी। सीख लेव, सीख लेव, बढ़िया से जादू टोना सीख लेव, हमरे बेटउआ के अपने बस में करे के लिए। नवरात्रि तो अउते बाय, के कहे देवी भवानी के पूजा पाठ करे के, तू टोना टोटका घर में करबू। अम्मा, टोना टोटका नाय करत है चाची, जिज्जी सही कहत हइन। तू तो ज्यादा बोलिउ ना, तोहरे ही करामात है जौन हमरे पतोहिया के लेके आए हो। अपना तो जदुअहिन टोनहिन हइये, हमरे पतोहियो के जदुअहिन टोनहिन बनावत है। और तू तिलक मुंदरा लगा के चला हो बाबा जी बनाए, सबके बिटिया पतोह के ऐसे ठगत हो। सीधे से चला जाओ यहाँ से, बताए देत हई, दोबारा से मोहल्ला में जइहे तोहार चेहरा नाय देखे चाहित हम लोग। अरे तोहार पतोहिया कौनो जादू टोना नाय करवावे आए रहिन है, उनके बाल बच्चा नाय होत रहिन, वही मारे आए रहिन। सिखावे चला है हम्मे, का लुकाए लुकाए हम बतिया सुनत नाय रहे हैं? का कहत रहिन बाबा जी? नमकवा अपने सास के, ननद के, मरद के सब्जी मिला खियाए दिहू, सब केहू तोहरे मुट्ठी में होइ जइहें। नमकवा खाइब हम लोग और बाल बच्चा होइहें भौजी के। तू इहाँ सास ननद के बस में करे सिखावे आए हो? आपन भलमनसियत चाहत हो, चुपचाप इहाँ से चला जाओ। और हाथ गोड़ तुड़वावे को तहीं बैठा रहो, अबे चार मनई बलवाए के तोहार हाथ गोड़ तुड़वाए के तब पठइब। अरे बाबा जी, हमार 500 रुपयवा तो लौटावत जाओ, दे हमार 500 रुपयवा। सुनो बूढ़ा, तोहरे चलते हमार 500 रुपयवा चला गए। लड़के पड़के नाहीं तबो चार ठी बतिया सुनैबू हमें, तोरे लड़के पड़के तो होबे नहीं करिहें। आ कौनो पंडित बाबा बोलाए के देखाई थे तो देखवहू नहीं देबू। लड़का बच्चा करे के लिए डॉक्टर के देखाई जात है कि ओझा सोखा के देखाई जात है? काहे न कहतू कि हमरे लोग के बस में करवइया रही है। और तू चल के यही लागे तोहरे सास से कहत है कि तोहार पतोहिया तो जदुअहिन टोनहिन हइये है, हमरहू पतोहिया के जदुअहिन टोनहिन बनावे चाहत बा। आओ चल रे बिट्टी। ले आओ, करे गे तोहार भलाई, तो होए गे हमार बुराई। अब तो तोहार सास जाके हमरे सास से कहिबे करिहें, जबकि यहाँ हम लोग का करे के आए है, उ तो हम ही लोग जानित है। यहाँ तो हमार आवे के मने ना रहा है, तही जोर दे के हमें लेके आए है। 500 रुपयो हमार चला गए, कौनो कमो नाय बना।